पब्लिक है, आराम से धक्का मुक्की तो होगी, बाँट लो, लाइन लगा के बँटवाया करो ना। वही तो समझावत है, समझे कोशिश नहीं करत है। पर ई जेबिया में का डाले, हमका समझ में नहीं आया। का आएंगे? हाँ। खुजली की दवाई है। अरे राशन मिलत आए हो अमर, चला आ भैया, समय से ले ला, नहीं बाद में कहबे कि कोटेदार देहेन नहीं, पहुँचबे ना समय से। चाची कहा थी राशन बँटत है। अच्छा भैया। हाँ, कोटेदार बोलाए, तनी समय पहुँच जाओ, नहीं कहबू कोटेदार देबे नहीं बहन। माई सुनत यहाँ? चला ठीक है। हाँ, पहुँच जाओ, तब की कहे रहू राशनवे नहीं पाऊ, कोटेदार के गरियावत रहू, मार शिकायत करे रहू। अरे चीनी दही सब आवा है, रिफाइंड, दिक्कत नहीं ले। अरे गरियावा ना, समय से सब मिले, ऐसी बात नहीं है। हमरे कोटेदार बहुत अच्छा आदमी है, तब आप 50 साल कोटा चलावत हैं। जय राम कोटेदार। राम राम, राम राम। आ गए हो? अरे गोहरावे लागे, एक तो गौना बहुत बड़ा है, जानता है। अच्छा, अच्छा, अच्छा। आवा मुनीम, आवा। और सबको बुलाया है ना, क्यों कोनो घर छूट तो ना है? दिक्कत न ले कोटेदार, आधे गाँव बुलाए है, आधा रसनो तो बचे बेचे बरे। वो बुराई फिर करवाउबे तू, पिछले महीने की नहीं। अरे सब दिन बुराई भय हमारा है, कौन दिक्कत है? तू देबे वैसे बुराई हो, ना देबे तब, ऐसी बढ़िया जिनेन दे ना आधा गाँव। हमसे ज्यादा रद्दी तय है रे मुनीमवा। कमीशनवा तो लीत है। वही बरे। आ, ये देखा इनको। इतना लालची हो गया है तू ना। अरे थोड़ा दूरिये खड़ी रह, तो मुड़वा पे चढ़ जाती है तो गऊ। खपड़िया पे चढ़ी गई है। दादा, राशन चल। इनका दूर कर पहले, दूर कर, दूर कर इनका पहले। आधा रास्ता। राशन ये दे, दूर करे बिना, दा जल्दी राशन। बोलाए का आधा गौने तो भीड़ लागी गया हो। बोलाए तो वहाँ, जेकर नाम है यूनिट पे सब अइहे ना ले जाए। चला ठीक है। चल जल्दी फटाफट करेंगे, हाँ, मुड़वा पे चढ़ जात जाए। रुक जा, रुक जा, आराम से हड़बड़ा ना, सबका मिले, सबका मिले। चला नाम बोला जा फटाफट। चल नाम लिख, जल्दी से लिख। पता ना तोहार पेन निपोरी खराब हो जात है। बोला, का नाम आता है? हमार नाम बा मनीषा। इनकर मनीषा नाम है, इनकर विमला देवी नाम है। विमला घरे कहूँ ना? हाँ, हाँ। हाँ। चला ठीक है, इनके कोटेदार? एकर नाम है छोटकू। कोटेदार हो? एकर अनुजवा नाम है एकर शायद। मनीषा के 5 यूनिट है, इनका चार दे, ठीक है? इनके काहे चार देवे? मनसेधुआ हियाँ का रहत, परदेस में का नौकरा सनवा लेबू? अरे नौना तू ही पा। नौना से का मतलब है? खाए से मतलब है, ले जाके बेचबू? अब बेची तो खाई थे, ले जा तो खाए भरे कि बेचे भरे? चाहे बेची चाहे खाई, तो कुछ अरे चुप रहा जा, चुप रहा जा, सबको बराबर देवाओ। चुंगवा का होई है, कोटेदार? ऐसन देखा तो जरा चिंता ही ना है, रोज आइत रात में ले। रोज आवत है, यहाँ कोनो गुरुद्वारा खुला है, रोज आवत है, महीना में मिले कि रोज मिले? अरे यार मुनीम डल्लू, ये का होई जौने भंडाले रे? एमे तो कुछ है ही ना, गेहूं ही गेहूं है, और आओ एक बोरी चाउर है, का ले। नहीं है? सुना ना कि तेलवा ए लड़की। धोना आ रहा है यार, ले पकड़। और डल, और डल। ये रहा। नहीं, भाग जल्दी, भाग। ये भीड़ ना लगा बिना मतलब के। ये लड़के, ते हुआ। बस कर, बस कर। ओ हो हो हो, ज्यादा हो गया। ज्यादा हो गया। निकल, निकल, निकल। अरे, यूनिट पे आवत है, हुआँ सब फीड होत है, ऐसे नहीं है। दे, दे, बस कर। सब ऑनलाइन सिस्टम है ये। पूरा चाहिए। हमरे घरे में ढेर मनई है। चला। ले लो, तू ले लो, तू ले लो। हाँ, यहाँ आवा, यहाँ आवा। अरे, हरी, हरी। इनका कितना है कोटेदार? इनका साथ 3 यूनिट है ना? तीन ठे ना है, सात ठे बा। सात ठे कैसे होइ गए? फीड तीन ठे या सात ठे कैसे होइ गए? चार ठे लड़का है ना। तो लड़कियन का भी थोड़ी फीड है। हाँ, तो लड़कियन के सबके आधार कार्ड बन गया बाटे, तो सब ऐसे जोड़बे न करबा। फीड करावा ना, वो हमार दौड़िया जा कंप्यूटर चढ़वावा भाई। कहाँ बाटे है? हमसे कहाँ लड़ती है? नहीं, सही गाँव वाले से लड़ाई। राशन तू देता है। थोड़ा और डाला, थोड़ा और डाला। काहे का डाली? थोड़ के डाला, थोड़। रिश्तेदारी ही का तो है। अरे थोड़ के डाल दे यार। सुंदर लागत है। बस, बस, बस। ले पकड़ा। डाल दे। एक है अबकी चावल जौन आवा है, बहुत अच्छा चावल आवा है। खीर बहुत मस्त बने एक है। और तनी बनाऊ बोलाऊ हमहू सबे उबे। चिनिया? चिनिया देवावत है। हाँ, खड़ी है। हाँ, बैठ, बैठ। हाँ, खड़ी। हमरो तो ले। दे। मनीषा वाला दे। कोटेदार। हाँ? चिनिया कहाँ जौन बेच लेंगे? अरे यार, उ जौन घरा आधी बोरी धरे, हम दे देब तो, पागल भया तू। देखे, बहुत खराब मेहरारू है भाई, पोल खोल देनी सब। अरे, दे, हम कहा हटावा जाए, कैसे कैसे तो समझते ना। का होला भाई, जल्दी लेट लगा था, का खुसुर अरे मनीषा, तू तो बहुत जोखा थी भाई। इनके मुँह बहुत कुचुर कुचुर चलत है, जब जब राशन है ना। ढेर धरत आ, लेकिन काहे तनी के दिखाता है। सही आ कांटा, कंप्यूटर कांटा फेल है। थोड़ धरा, और मनीषा के मैं डाल थोड़ के, बहुत सही नहीं है भाई। झगड़ा करे लगे, पिछली बार नहीं बढ़िया होता। दिमाग खराब कर दी कोटेदार जब जब आवत ही। खोपड़ी सन। रंगवा कैसे है, हमको समझ में नहीं आवा। थोड़ा और डाला यार। रुक जाओ, हाँ, हाँ, गड़बड़ा ये कांटा भाई। अरे थोड़ा पर कांटा भाई, देखे था भाई हमका। देखा, देखा, सुना, भाई, नहीं, हम देखा, बहुत सुना, सरकारी काम से कम लागत है। सरकारी काम से खिलवाड़ नहीं करे चाहिए। अरे मनीषा, हाँ? ई सब देखा, हम इज्जत से ले और चली जा, मना हमका भाई कम लागत है, हम देखा भाई। देख। का कम लागत है? 2 किलो वा देख ले। हाँ, 2 किलो, लेकिन एमे धरत तो चावलवा इतना, 2 किलो धरत, लेकिन देखा, हमका कम बा भाई। अरे देखा भैया, तो इन झेला इनसे। चावल जोन आवा है, ये अच्छी क्वालिटी चावल है। बहुत जानता है ये अच्छी क्वालिटी है, लेकिन भाई देखे में माँ का हो जाती, हम तो भाई ना, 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 सरकारी कांटा खिलवाड़ ना करा। देखा था ना, पुलिस वाला देखा था। ये गाड़ी नहीं हटावे देत रहे हो। कम नहीं। कि आधा किलो, आधा किलो तो ऐसे मार ले लेता। ई बटखरवा के धइ देस कोटेदार हियाँ कटवा पा। तौला तू सबे हाथ के रख के दे। यू लागत है हमार गदेलवा वर साथ छेड़खानी करत है, बड़ा ई बी है साला का। तब तो देख ना देत तो तू देखना पा। अरे चला ठीक है, जानती है। जेका पाए ऐसे दे दे, हाँ। सुना दुल्हन का सब बात छोड़ा, गुस्सा जानती है, हम तोका 2-4 किलो और दे देते हैं, लेकिन ठीक है, शिकायत ना करा या। तू सब पीटे वाला काम करे। मौजा तो दू थपड़ा मारे सही हो जाए। ले हम कहती मार ले गलवा है, ये है जो। ले, ले, ले। ये तो सही सही ले, ले, ले। मनीषा, तू कुछ ज्यादा बोलत है। हाथ भी उठाओ, ठीक ऊपर। सीधा पुलिस बुलावा, हाथ भी हाँ, तो उठाओ। मरबो करे, पुलिसो बुलावा है। अगले बार इनके लिए जावे जिनके रे बोलवाइन। ना बोलावे तो ना, दहियरू नाती तोका जेल करवा देवे। अब जोन पाए यहाँ कुर्सिया ना, इहो निकलवा देता है। तो जैसे कितना जने आए, कितना जने चला गए। देख ले। फिर देख लिया अब ना। देख लिया। कुर्सिया का निकाल देबो? ना उठवा दिन तो बताया तो का तू। तो का खुदे उठवा दिए भाई। तो चला देखी थे। तू के जूड़ापुर से उठवा? ये गाँव में रहा चाहती है कि नहीं? चुप रहा, गुस्सा ना करा, गुस्सा ना करा। हम कहे दुइये जने यहाँ, एक एक बोरा तोरे के यहाँ भाई संझवा के ढकेल लिया ऊपर, ठीक खुश यहाँ? ना, ना, ना खुश है, ना। देखा उनका माई खड़ी यहाँ, उन्हों परेशान करे यहाँ। माई वाला परेशानी है, रोज के झंझट खत्म हो जाए ना। कुछ ज्यादा बोलत है। अरे ज्यादा तो बोलती नहीं है, का बताई? मोबाइल ले आओ, फोन। ना ही राशन ले आई, मोबाइल हियाँ लेके आवे। ई तमाशा ना जानत रहे, आज मोबाइल लेके आए की। वो कोटेदार जानता है? हाँ। छोड़ा इनका सब फालतू जान अर्झाना और यूनिटिया इनके देते बढ़ा देते, इनकी सब जने के छुट्टी पे होते हैं। अच्छा। हमको भैया ना लेबे। भाभी, हमका आपको चाहिए। 7 यूनिट रहने, 7, इनका 7 रहने। सात ही रहने। 7 रहने। हम कितना भाभी, चाहिए? आपका हम 10 कर देते हैं, बराबर 10 यूनिट दें। चलो भाभी। ठीक है, एक 10। दाई कह देबा, फिर को वही खिचड़ा है। ना, ना, खिचड़ा ना हो, बिल्कुल अब की ना हो भाई, बिल्कुल ना हो। अरे वो गदे। ना होई उतना ही दाम, मगर ए सही मुन्नी, दे। रुक जा, भाभी 7 रहना। हाँ, सात ही रहना। सात ही रहा। मगर उतना 14 का, 14 ही। अच्छा, देखा, 14, 14 दोनों जने। भाभी गदेला हमको भैया कोनो चाहिए तो फोन लगाओ, जल्दी पुलिस को लगाओ। हम कह दी पगला ना, जौन पावत या वो छुट्टी पाई जाए, तू जान दिया पुलिस बुलाए बहुत कह ले भाई। नहीं लगाओ, फोन लगाओ। ना। चलिए, चलिए, जे भाभी। चल, जा, बैग ले जा। नहीं, हाथ गोड़ जोड़े से फायदा नहीं, चलो, लगाओ सब फोन। तोरे गलती है। अरे हमार कौन गलती है भाई? यार, इबर का करे रखवा देगा, थोड़े थोड़े खावा करे, तो पेल के 1 किलो, आधा किलो रख देते हैं यार। तू ही कहे तबे तो रखे हैं। हम का कहे, हम तो कहे कि ना, हम कहे हैं, हम कहे हैं। अब लड़ा जी, देखा, ये लड़ा वाला समय ना है ना भाई, पुलिस बुलाओ तो यहाँ में बहुत दिक्कत हुई है। हेलो, हाँ भैया, पुलिस वाले भैया, आवे, का कहती, कोटेदार घपला करता है, राशन ठीक से दे लेत ना है, भागत है। काहे भागत है? मुनीम ससुर चूतिया जल्दी है, खड़ा है। ओकरे बरे ना भागत है, जाई से तनी सोर्स लगाई विधायक तक। सोर्स लगावा जाता है, ये पहले बैग वाली गरीबन का लूटा साहब है, सोर्स लगवावा जाता है। खसक ला, ये मुनीम ससुर कचरा जाए। गाँव में घूमत आई, चार गाड़ी मेहरारू हमका अलग से देती है, भगवती गाड़ू बोलावे आवत है, राशन नहीं देता। आती है रे, इनका सुनिए क्या? लेके, ले लिए सब राशन पानी, सब। अरे, फालतू कायदे से। पुलिस आए भाई, तोड़बो कर। हाँ, क्या माजरा है अरे यहाँ पे? साहेब। माजरा क्या है यहाँ पे? अरे हम तो नाव कर रहे मालिक साहेब, यार है इनसे मिला। मालिक हम ही साहेब। क्या हुआ? अब कोटेदार है साहेब। हाँ तो राशन बांटो, कोटेदार हो। राशन में घपला करता है ना। क्या? राशन में घपला करता है ना। नीचे यहाँ देखा, एक धरे, देखा आधा बाट लगा के रख दे, आधा किलो बतावा, ऐसे दे। नाही साहेब, नाही साहेब, असल में गदेलवा खेलत रहन, धाई धीसु। हमार सब गलती ना बाटे। ठीक है, तो क्या हुआ, राशन बांटो। बहुत किचाहिन करे हैं मनीषा, तो बहुत ज्यादा किचाहिन करे हैं साहेब। अच्छा। अरे पब्लिक है, किचाहिन तो होगी, थोड़ा लाइन लगवा के बंटवा दो ना। लाइन से रही साहेब। ये जेबिया में काव डाले ना? आप सबके काव कहत हा साहेब, दरोगा हैं दरोगा। अरे दरोगा हुए चाहे एसपी हुए, लेकिन ईमानदारी से बोले ना। अरे ईमानदार है। जेबिया में काव रख के आवत हा? उ खुजली दवाई हटे, आब दे, दवाइयो बेची ना खुजली। आए ये खुजली दवाई लेके गया है ना। कोटेदार बेचत आया है। हिसाब कर। करे पहले। नहीं, पहले हम चेक करब भाई, हम तो चेक करब जेब। अरे साहेब, दूर हटो भाई, दूर हटो। ना, यहाँ पे कुछ नहीं है। करब। का डालेन जेबी में? अरे कुछ नहीं है यहाँ। हाँ से हम तो जाते हैं। ये है? घूसखोर? यही पर बन रहे हो पुलिस? अरे वो साला जबरदस्ती डाल दिया जेब में, क्या करूँ अब? तो जबरदस्ती, यही है पुलिस की इज्जत? यही कर रहे हो देश की सेवा? फंसा के भाग गए मुझे। तुम भी लाठी खाओ, वो भी लाठी खाए। No, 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 no.